ललका भौजी, नमस्ते। खुश रहो बनवारी भैया, खुश रहो। और बताओ, का हाल चाल बा? बहुत खुश लागत हो, का बात है? अरे खुश नाहीं रहब भौजी, जब तोहरे बहिन से बियाह हमार होई, तू तय करवावे जात हो, तो काहे नहीं खुश रहब तोहरे यहाँ आइके? अरे बनवारी भैया, मन में लड्डू फूटा है तोहरे, अब ऐसा है। अब भौजी शुरू करियो मजाक करे के। अरे भौजाई बेबस मजाक ना करें तो का करें, बताओ। का बात है जो सुबेरे सुबेरे आहो बनवारी भैया? ए भौजी, कहिया चले के देखे? अरे चलो दिन तारीख धरे आवा जाए, इतना दिन बिताए दिहु। हाँ बनवारी भैया, पता करे ना, फोन लगाए रहन अपने दादा के लगा, तब कहिन कि बहिनी हो, अभी ना आयो, अभी जाए तो कहूँ कामे से, फिर ओकरे बाद दो चार दिन के बाद आयो संगरिया लेके सबके। तो यही नाते हम तुमसे बताओ भुलाई गए, और फिर ओकरे बाद अब आए गए हो तो बताए देहन तुम्हें। अरे भौजी, कौन बात है जौन दुइ चार दिन के बाद? यही लगवे कहे ना, एक दो दिन में चलो देखि आवा जाए। नाही भैया, जब दादा हमरे कहिहैं तब्बे तो जाए मिली, वैसे थोड़ो चाहे जब मन करे तो चला चलो। काहे बनवारी भैया, मुँह काहे गिराए लिहे हो, एकदम उदास कर लिहे हो? अब का करी भौजी, एक तो चनक झाड़ पे चढ़ाऊ दिहु कि चलो भाई बनवारी भैया तोहार अपने बहिन से बियाह करवाए देबे, और फिर अब कहा तो कि दुइ चार दिन के बाद ऐसे ऐसे दिन तारीख घुसकावत जाबू। अरे बनवारी भैया, काहे उदास होत हो? अब आखिर हमरे बहिन से बियाह तोहार तो वही जान जाओ, एकदम कंफर्म है। हमरे ओर से तो एकदम पसंद है तू, बस तुम्हें खाली पसंद करे के है। हाँ, बस और कुछ नहीं, लेन देन के बात हो जाए। तब भौजी, हमहूँ तो कही थे हमरे ओर से पसंद है, तो तुम्हें देख देन जान जाओ, तोहरे बहिन के देख देन, एकदम होई के कंफर्म। अब दहेज वहेज के कौन बात है? दहेज वहेज के जौन दई देबू है सही रही, एमन का लेन देन के बात करे के है। नाही बनवारी भैया, अब बिहान के कहे के ना हो जाए कि का नाम है, ई जौन जौन अपने मन से देहिन वह दे देहिन, कुछ हमें कहे मौका नहीं देहिन, ऐसा ना रहे। अब चले हो अपने वही मुँह से बतवाए लो, जौन चाहे तुन बताए दियो, तो ओकरे बाद जौन हमरे लोग दे पाए, वो हाँ नाही करब। दादा हमार बतइबे करिहैं, का दे पाए, का नहीं दे पाए, जब मांगो। यह भौजी, जब उल्टा सीधा यहाँ सवार घुमाए फिराए बात करत हो ना, तो हमें नाहीं नीक लागल है। अब का एमहन मांगे जांचे वाली बात, जब हम एक दाई कही थे कि जौन दई दी हैं, वह सही रहे मेरे लिए, तो तुहूँ भौजी परेशान रहत हो खाली। अच्छा भौजी, कम से कम अपने बहिनी के तो फुटैया हमें दिखाई दियो ना, हमरे मोबाइल में भेज दियो, कम से कम देख ली वैसे। अरे बनवारी भैया, काहे नहीं दिखाई गई तुम्हें फुटैया? रुक जाओ, यही लगे मैं तोहरे में हम भेज देते ही। काहे परेशान हो तो? एक सेकंड रुको, हम भेज देते ही लागे तोहरे मोबाइलिया में। देखो बनवारी भैया, अब तोहरे मोबाइल में पहुँच गए हुए फुटैया, देखो तो। हाँ भौजी, पहुँच तो गए फुटैया, देखी थे, एक सेकंड बताई थे। हाँ भौजी, सुंदर तो हिन, तोहरे यस तो हिन। अरे एकदम हूबहू तोहरे ही कॉपी हिन भौजी हमार। अब चाहे अपने दादा लगा फोन करके कह दो कि बनवारी कहा है कुछ नहीं चाहिए, बस का नाम है हमरे तरफ से हाँ जानो भौजी, इतना बात कह लो, ये लगवे ना हो कह लो। अब का नाम है, बातचीत आगे बढ़ाओ। अब नहीं चाहत हो कि दुई कवर के बनाए खवाए वाले हमें रहे, ये लगवे। अरे बनवारी भैया, परेशान ना हो, हाँ, जब दादा हमरे कह दी है कि अब लेके चलाओ साथे दोनों जने के, तो हम लेके, अरे जिज्जियो चलिए ना, आखिर काहे वो जिज्जी दखिनहा, और फिर ओकरे बाद और सब जने, और जेका तुम्हें लेके चले, कोई लेके चलो, देखा सुनाई लिहो। अब का, फिर ओकरे बाद यही से बात करा जाए, यहाँ से बात फोन से नहीं ठिकाला, वहीं सामने सामने बात कर उठी, फिर ओकरे बाद बात ठिकाई। एमहन भौजी का केहू के हम ले जाए? अरे तोहरे लोग चलबो, बड़की भौजी चलिए, दखिनहा भौजी चलिए, तो एमहन का दूसरे के लेके चली हम, या अपने ही घरे ही सब लोग हो? नाही बनवारी भैया, केहू तो केहू ले चले पड़े तुम्हें, चाहे के आदमी लेके चलो, लेकिन लेके चले पड़े तुम्हें। ठीक बा भौजी, तो हम निरहू से कह देबे, निरहू चलिहैं हमरे साथे। अब फिर बातचीत होई, काहे कि निरहू हमार पक्का दोस्त हुए, उन्हीं साथे हमरे रहत हैं, वह सारे के लेके चलब हम। ठीक बा बनवारी, तो का नाम है, निरहू भैया तैयार कर लिहो, तो फिर ओकरे बाद हम बताए जहिया चले के, भैया सब जने खाली हो जाए तो फिर चला जाए, ठीक है? ठीक है भौजी, तो आजो मछरिया खाबू कि नहीं? आजो जाइत है वो पाड़े के गड़हिया मारे। हाँ, जिया है ना, तो आज कहत हैं कि निकाल लो, तो हम सोचे हैं कि निकाल ली और वहाँ बेचे खातिर निकलोई हैं, फिर ओकरे बाद हम और खाए वाए खातिर हमरे लोग के मिल जाई। तो बताओ, भिजवाई दी? अरे रहाई दो बनवारी भैया, तुहूँ हो परेशान रहत हो झूठो में मछली उछली खातिर। नाही भौजी, अरे भिजवाइब, काहे नहीं खाबू? हम तुरंत अब का नाम है, चिंकुआ के लेके भिजवाई थे तोहरे लगे मछली, ठीक है? तोहरू लगे भिजवाई थे, बड़की भौजी के लगे भिजवाई थे, दखिनहो भौजी के लगे, सबके लगे मछली भिजवाई थे और सब जने खाओ। ठीक बा बनवारी भैया। तब मसाला वसाला पीसे रहो भौजी, हम भिजवाई थे अब्बे, थोड़े देर में अब मार वार के पहले तोहरे लोग के लगे भेजवाइत है, तब फिर कौनो काम। ठीक बा बनवारी भैया, भेजवाओ, मसाला वसाला पीसे रहा। और तब ई जाने रहो, हमरे यहाँ आए खाए के पड़ी। वही दिना तू बड़की भौजी यहाँ खाए रहो, आज हमरे यहाँ खाए के पड़ी तुम्हें। अरे भौजी, सब अपने ही घरे खो, चाहे जहाँ खाए ली, हमार कौन बात। अब जहिया हमार बियाह करवाए देबू, वहिया अपने घरे हमें खाए मिली। बियाह तो जान जो तहार होई जाई बनवारी भैया। अरे अब की लगन में तहार बियाह हम करवा के रहब। ठीक बा भौजी, अब जाइत है ना, जाई मार ली मछरिया, फिर ओकरे बाद भेजवाइत है, नहीं देर हो जाई तो का नाम है पड़वा चिल्लाबो करी। ठीक बा, जाइत है। ठीक बा बनवारी भैया, चलो। अच्छा भौजी, नमस्ते। खुश रहो बनवारी भैया, खुश रहो, जल्दी से तोहरो बियाह से हो जाए। हेलो दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और हाँ, देखते रहिए विशाल कार्टून चैनल। भैया, तोहरे लोग काहे सब्सक्राइब नहीं करत हो? सब्सक्राइब करो ना, काहे भुलाए जात हो? अरे, हमार बियाह तय होवे वाला है, तोहरे लोग सब्सक्राइब नहीं करबो तो ऐसे काम चली? सब्सक्राइब करो जल्दी से, नहीं जान जो बराते नहीं ले जाब तोहरे लोग के।